कहाँ चलवाई साहेब? अरे बतावा, कहाँ चलवाई? 1 घंटा चलत है। भाई, जोर लप्पर मारा बाबा, जो मिल गया तो काहे चल रहा? 20 रुपया संविदा पर रखा गया तो ये तो हमसे जवाब लड़ा था। चल, चल, पहले चल। चला, 1 घंटा चलत है, पता नहीं कहाँ पहुँचाई देता है तू। बार बार रोक के, रोक के, रोक के, रोक के। 2472 ये घर आटे, उही मीटर लगा है। चला, उतरा, उतरा। हाँ, उतरा। हमारा बिल वाला साइड में कर देगा। बिलोरा में ताला के मारी, 1900 को का लेन रहे, चिकन है। राजी तो के दई, जे पहले ताला मारा, ताला मारा पहले ओमन। 1970 के साइकिल ससुरी, भंगार इस बाटे, बता दो, 1900 खरीदे है। जितने साइकिल है ना, भंगार में लग जाए रे। नहीं तो, ससुरी नहीं तो भंगार है यहाँ। ये कैसे गिर गई? और खट्टा आवाज कैसे आई, बताओ पहले। अरे कुछ ना, तलवा बंद करे, लड़ गई। नहीं, नहीं, खट्टा आवाज कैसे आई? अरे वो तलवा बंद करे, लड़ गई, फंस गई। बिलोरो को हमारे इतनी अच्छे ताला बंद होता, आराम से बंद करे पहले ओका, बंद करे। हाँ, एका बंद करता ही। बंद हुआ, ताला लगवाए ही, ओकर ठीक से बंद अरे, वो सही बंद कर। हाँ, हाँ। देखा था रामकिशोर के 10,000 पहियन से आए, और तू 10,000 महीने जोड़ ला पहले। 1 करोड़। 1 करोड़? और जोड़ ला, 2 लाख पहले और इनका पिछला जोड़ ला। 7 करोड़। 7 करोड़। तबे तो हम कहा था बिजली बिल वाले का है, वो सब घाटे चलता है। 7-7 करोड़ रुपया नहीं जमा करे हैं। और का यार? हाँ, हाँ। काटा। का है, काम काटी है भाई, तू। हैंडल भी काट। तू ऐसे ना काटा, हम ना काटा इधर। नहीं दा, हम काटा, मालिक हम है ना, हमका काटे इधर। ठीक है, काटा ला। हाँ, हाँ, काटा सही है। अरे, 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 वहाँ तो काम है। लाइट मार दे रही चाहे, अब इनके 50,000 और जोड़ ला। वो काम बोले ना, हमका छुआ था, लपा, लपा, लपा छुआ था, बना है लाइटमैन तू। तू जो है संविदा धरा, तू ज्यादा बकर बकर ना बोल रहा, ठीक है नहीं? अरे तो हम कहा था ना, हमका छुआ था, तो अपना लोग पर हाथ लगाई दे। नहीं, इनका 50,000 और निकले बस। हाँ, लिख लें। हाँ, चला। 7000, 50 हो गया। चला, ये सब। हाँ, 7 करोड़ हो गया। देखा, चला, कहाँ बाटे? चला, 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 ये देखा। एक बात बताई भाई। हाँ भाई, बोला यार भाई। दारू पिए के बाद एकदम राजे वाली फीलिंग आवत है। राजा ना भाई, अंबानी वाली फीलिंग आवत भाई, अंबानी वाली। औकात में रहो, औकात में। औकात में दारू पिए के बाद कबो औकात में आदमी नहीं रहत भाई, औकात से बाहर। ले एक पैक और पी ले। दे भाई, दे। या, हम ऊपर बना ली। हाँ भाई, बना ले कमोड रे, दारू बराबर रहनी चाहिए। ये भाई, मेरी दारू तुम लो, लो, और ले लो, और। दो भाई, दो। हाँ, सारे कपड़ा बड़ा था। भाई। वाह, मजा आ गया भाई। भाई, दारू पिए के बाद एक शायरी याद आ गई। बताओ भाई। भाई यार, एक शायरी सुनावा यार भाई। शायरी याद नहीं आवत यार, कहाँ गाना सुना दिया। अरे भाई, सुनावा यार, गाना ही सुनावा। नशा शराब में होता तो नाचती बोतल। वाह भाई, वाह। का करत आवे तई? भाई यार, अपनी दारू गिर गई। बियर यार भाई, बियर। पैसों की कमी नहीं है मेरे पास, किसी से उधार ले लूंगा। अभी एक ऐसे, एकरे जैसे 36 ला दूंगा, 36। भाई वाह, भाई वाह, 36 लाओगे। भाई मैं शायरी सुनाऊं? सुनाओ। दूध मांगेंगे तो दारू पियाएंगे, कभी आओगे हमारे यहाँ तो तुम्हें साड़ू दिलाएंगे। वाह भाई वाह। चुप, साड़ी पहन के का करब बे, साड़ी दो बे। साड़ी नहीं भाई, साड़ू भाई, साड़ू। साड़ू हमारे सदिये नहीं बे, जो साड़ू। साफ कराएंगे भाई हम लोग। हाँ, तो है हो तो हो। नहीं, हमको नहीं लगता है, हमको सब कहीं पता चला गा है। बराती वराती सीजन चल रहा है, चला गा हम लोग। हाँ, बराती गवई यहाँ है। हाँ, हाँ। जान ला, बराती गा है सब। दायजा तो सब लिखा, देखो, है नहीं ना उनके लगले पैसा, बताई दे। दायजा लिखा है, चाहे जौन हमारी ये बिल, बिल तो बिल के लाइन जा भाई। जो लइटिया मारे रही, वो कुल ले ले है। हाँ, वो सब जोड़ के ले। वाह, ते खाता, वाह, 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 अरे बाटे। हाँ, हाँ, वाह, वाह, बैठा था, हाँ, वाह, ये दू ठिया है। हाँ, हाँ, कुछ करा था हमार। अरे, ये दारू पिया था। महू लागत है। हाँ, सब लोड आ गए थे सब। रुका। हम तो पियल छोड़ देहनी तोहरा याद में, आ गइलो बेवफा तू रात में। ई का पियत हा? दारू, दारू। राम किशोर, ए राम किशोर। अरे तनिक और तेज से बोला, जल्दी जल्दी सुनाई आए, हमका टाइम नहीं, अभी और कहूँ जाए का है। हाँ साले रुकल। ए राम किशोर, राम किशोर। यार भाई, हमार तो भाई दिल हरदम खुला है, चाहे जे आवे चला जाए ना भाई। देखे ओमा सांप ना घुस जाए। सांप ना घुसी यार, दिल यार दिल, चाहे जे आवे चाहे जे जाए। अरे, ई सार कहत बाटे हमार दिल खुला बाटे, चाहे जे आवे चाहे जाए। चाहे दिल खुला चाहे जवान, आज बिल बेगल ले जाए नहीं है। 1 रुपया ना छोड़े का है। हाँ। चला, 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 चला। देख ले बेका सारे के, देख ला। ठीक है, तुम नौटंकी है। हमका नहीं लगा था कि हमका खुश होइए, जब की बेवड़ाई फाड़े रहिए, तो का खुश होइए? रुक, हम बुलाते हैं। ए, ए। अबे भाई, हम दारू पी, चाहे जौन करे, तय के बोले वाले हैं साले चोर। तो साले चाहे दारू पी, चाहे शराब पी, पर हमका आचा बाचा ना बताओ। हमार लोग के लाइट क बिल दे के, तो चाहे जौन पीऊ साले नहीं तो। और तोरे पास बहुत पैसा है कहा था, तो लिया बिजली के बिल जमा कर जल्दी। चल। लिया दे, दे अब, दे तुम दे, दे। भाई, मात्र हम सबे दुई बिल जानी थे। क्यों रे? एक बिल, एक साफे बिल। हमसे बिजली के बिल नहीं जानी थी। पंखा कूलर चलाए दान तो चलाए चलाए के बैठ के हवा लेबा। अब बिल जमा करे दान तू कहता ये जा जनबे नहीं करे। लाइट के बिल जमा करे तो जौन मार मारा वो सारी दारू उतर गई तार लोग। रुका नहीं, प्रधान है, प्रधान फोन करी सारी तू बताई। हाँ, बोला प्रधान के। रुका, देखा का कहता है प्रधान, बोले तुम तो यहाँ लात मार, लाते लाते मरवाई थी हम। अच्छा, बिजली के बिल? वो तो पैसे नहीं है भैया, कहाँ जमा करी, बहुत गरीब आदमी है। साला, साला अभी दारू पी इतना झाड़त रहन की दिमाग खराब कर गया है, ना करोड़पति यही है साला, मुकेश अंबानी चाचा यही लागत है साले में लोग। चला इन्हन छोड़ा, इन्हन के नाम चला नोटिस भिजवाओ, जो ऊपर से ना आई घर सर सब बेच के जमा कर दिए। अब ये नाटक हो गया, अब चमलही भाभी के नाटक ना हो जाए, वही 1 रुपया ना छोड़ेगा, बताई दे। हाँ, वही 1 रुपया ना छोड़ब, ले चला, साले के। चला। मन का मार दिया, गोली उड़ जाते हैं। जाए तो सारन के सरकार खुद घर सर जब खाली करवाई तब पता लागी। पर तहार बात ही चला यहीं से, चला। चला सारन के। ए, तू आज चले वाली साधन काहे तू बदल दे है यार? का करी, उ साली एवरेज कम देत रही और इतना कमाई नहीं रहन कि का हम तेल डलाई पाई, यही से हरियर की फरारी ले ली नहीं, बहुत कम और ज्यादा और बहुत अच्छी चला। ये तू काम बहुत बढ़िया करे। साली बहुत सरल चलते हुआ है ये। हाँ, हाँ, चला। देखा इनकर पहले मीटर उटर लगा हुआ है नहीं? मीटर नहीं लगा है, सिर्फ ऐसे कटिया मार चलावत है। बुलावा इनका, बुलावा इनका, बस तुरंत ही बुलावा। भौजी, ए भौजी, भौजी। जा पहले इनका लाइट के बिल देख के आओ, जल्दी जा, जा। हाँ, रुका, हम जाते हैं। हाँ, देख। ए साहेब, साहेब। हाँ, हाँ। ई तो ससुरी ना कटिया मारे बाटे। अरे जाए दे यार, मान ला मीटर लगावे पैसा वैसा ना होई, मेहरारू मानुस। कैसे जाए दी? कटिया मारे बल्फो जलावत है नहीं वही में। अरे बल्फे जलावत है, कूलर पंखा तो नहीं चलावत है। पूछा काहे जलावत है, पूछा तू। का भौजी, काहे मीटरवा नहीं लगवाऊ तू? का बताई हो, बहुत गरीबी चलता है। एक बेर हम गड़ाए रहन, कहे लगाए दे, लगउबे नाई भवा। के रहन भौजी जौन तोहर मीटर नाई लगाए थे? हमार नाम बताओ, चिन्हा हो का? ए, ई ना भोला तो था लाइट मैन है यार। भौजी देख के ज्यादा तहन मन इधर का करता है, बता देते ही हम। तू संविदे पा है ना, संविदे पा तो ज्यादा हमरे सामने तू बोला जी। हम भौजी बात करते, तू ना बोला जी इसमें। तू भौजी के को खराब बोला, तू बोल के दिखावा, तहां नौकरी ना हम खाई जी, बताया तू। ज्यादा भौजी चक्कर पड़ गया है। अरे तो अच्छा मेहरारू बाटिन उनकर तू लगोगा ना, गरीब के मदद करे चाहिए नहीं। भैया तू लोग आपस में लड़ा जिन, हो सके तो लगाई दे है। कैसे हो सके भौजी लगवाई दे, समाज के हाल लगवा दे, अनहियर हो जी तबो लगवाई दे, संझा जी तबो। तोहरे बस बाटे लगवावे, सब सरकारी मदद, 1 मीटर ठोका के दिखावा तू। अरे अपने नाम पे ठुकवा, दोषी का मतलब है? तू लोग ठुकवावा, तोहार नौकरी ना चली गई, बतावी हम। कैसे हमार नौकरी चली गई? ला, भौजी बात करा। हाँ, बात करो, करो। अच्छा, जाते बात करो, जा। हम काहे बात करी? तू बात करा, देखी। अबे जा, कुछ पैसा ले ले ताई। नहीं, हमका पैसा ना चाहिए, तू ही जा बात की, कब अब जा। ठीक है, हम जाते बात करें, लेकिन हमरे घरे ना बताए ताई। हाँ, ना बताओ, जा बात की, जा। हाँ, जाते। पर ध्यान दे, हाँ। का भौजी, का हाल चाल बा? सब बढ़िया बा। बढ़िया बा ना सब? हाँ, बढ़िया बा। लड़के बच्चे सब ठीक हैं? हाँ, बिल्कुल सब ठीक ही है, लेकिन तू ई लगवावत नहीं है मीटरवा। 1500 हो, कहा दई दे, लगवाए दी, का करी, अब जानत ही है, घूसखोर वाला काम चलता है। 500 बा, लेकिन ओका हम रखे साड़ी खरीदे खातिर। साड़ी लेबू का तू? हाँ। अरे पहिले बता, चाहे हम चली तोका भाई शोरूम में देवा के चला आई। तो चला ना, हम कहाँ मना करता है? चला, आज खाली ना है, कल मिलू चौराहा पे। हाँ, अच्छा, कौने चौराहा पे, कौने जगह बताई दे ना। बहरिया तीन मोड़ा हवा। अच्छा, कौन सड़िया लेबू? बनारसी साड़ी लेबै। अच्छा, बनारसी लेबू? चला ठीक है, देवाई देबै। देवाई दे, भूले ना। हाँ, हाँ, ठीक है, चली फिर हम। जा। मिलबू कल फिर? हाँ। ठीक है, चला तब। अच्छा, आराम। अपन ख्याल रखो। हाँ, हम ख्याल रखब, आराम से जाइए। आ गया भौजी लगे से। तो आज बनौटी आदमी रहे तो कहूँ हमार सबसे काम होई। हाँ, पहले तो लपा लपा कई दे यहाँ। जाए तो भौजी मीटर उटर ना लग पाए, बहुत गरीब यहाँ है। चला इनका रजिस्टर में देखा, जितनी बिल होई वैसे चढ़ा दे, का करबा, मीटर ना लगवाए तनी तो। पर उ कटीवा? कौन कटीवा? जौन मारे रहा है। अरे ओके चलावे दे, जाए दे, मेहरारू बाटिन। हाँ, तो सरकारी हो, तुम समझा? हाँ, मैं समझे, चला। हाँ, चला।